का हो ए दुलहिन, दुलहिन, कब से पनिया मांगत है, पनिया देबू कि खनवा छोड़ के उठ जाई? आवत है अम्मा, आवत है। का आवत है, आवत है करत है? खनवा लाइके देबू, पनिया लाइके देई, पनिया दूसर केउ लाइके देई? लइके आओ जल्दी पनिया। 14 घंटा से पनिया लेके आवत है, जब खनवा लायू तोहे लगे पनिया लेके बैठे के नाहीं चाहिए सास के लगे कि का लागी, का नाहीं लागी, खाना देके चलता बनियो। अम्मा कपड़ा धोवे गए रहे हैं, खनवा दिए पनिया देवे भुलाए गए, चली गए कपड़ा धोवे। कहाँ रहत है तोहार ध्यान? ए अम्मा, एक ठो बात कही, गुस्सैबू तो नहीं? गुस्साए वाली बतिया कहबू तो जरूरे गुस्साइब। देखत है अम्मा, बहुत जनी छठ पूजा करत है, तो सोचत है अब की हमहू छठ पूजा करी। नाही, नाही, नई नई पूजा तो हम उठाइब नाही। दूसरे के देख देख अइबू, यहू आए के करे लगबू, उ सब हमरे घर में नाही चली। आज 5 साल तोहरे बियाह के होइ गए, कौनो पोती पोता मुँह नाही देखे कि हमहू पोती पोता खेलाई, और चली है नई नई पूजा पाठ करे। अम्मा, छठ पूजा में कितनी शक्ति है तो तू जनती नाही। हमरे नैहरवा में हमार भौजइयो लोग करत हिन। तोहरे नैहरवा के लेके हम चलीब, जौन तोहरे नैहरवा में होई उहे आके हूँ तुहू करबू। नाही अम्मा, सोचत रहे अब की बार हमहू छठ पूजा करते, के जाने छठ माई हमरो गोदी भर देतिन। केतनो पूजा पाठ कइ लेबू, लेकिन रह जेबू बाझिन के बझिनिए। दूसरे के देख के तो नई नई पूजा हम करे नाहीं देब। अगर इतने तुम्हें पूजा करे के बा, चली जाओ अपने वहीं नैहरे में जाके पूजा पाठ उठाओ। चली है हमें सिखावे, इतना बरत उपवास तो कहीं ना, एको बाल बच्चा भइन तोरे। अबहीं छठ पूजा करे के बकिए बा। जाओ वहीं अपने नैहरे चली जाओ, वहीं जाके किहू। लेकिन दूसरे के देख के हमरे यहाँ नाहीं चली, दूसरे के देख के करवा चौथ करिहे, दूसरे के देख के छठ पूजा करिहे। तबे अम्मा छठ पूजवा नाहीं करे देबू? नाही, नाही, नई नई पूजा तो हम करे नाहीं देब। जाओ नैहरवा में करो पूजा पाठ, अगर छठ माई तोहार सुन लेइहैं तो हम हर साल छठ पूजा करीब। तब ठीक बा अम्मा, जब नाहीं पूजा करे देबू तो कौनो बात ना है। खानवा में और कुछ तुम्हें चाही? नाही, अबहिन कुछ और नाहीं चाही। जब लागी तो बोलाए लेब, जाओ कपड़ा धो। जाए ना नैहरवा, हमहू देखत है, बाप महतारी तो है नहीं। अब भौजइयन से पटबे नाहीं करते, पूजा पाठ करे देंगे कि नाहीं करे देंगे, भगवाने जाने। जौने लात लगाए नैहरवा जइहें, वही लात लगाए हार खिसियाए फिर ससुररिया चली अइहें। चाही नाही अना धन खजनवा से कमानो रतनवा नु हो। चाही नाही अना धन खजनवा से कमानो रतनवा नु हो। ए छठी मैया दई दाना गोदी में लालनवा तो इहै बा सपनवा नु हो। हे छठी मैया दई दाना गोदी में लालनवा तो इहै बा सपनवा नु हो। बताओ, छठ पूजा करे खातिर तो अम्मा मना कइ दिहिन। सोचे रहे अब की बार हमहू छठ पूजा करी, के जाने छठी मैया हमरो गोदी भर देतिन। देखी फोनवा लगा के नहीं अपने भौजाई लोग से पूछी, कह दे भौजाई लोग से कि अब की बार हमहू नैहरवा में छठ पूजा करे आइब। देखी हमार भौजाई लोग का कहथिन। का होए गए, केहू जनी फोनवा काहे नहीं उठावत हइन? लागत बा सब केहू छठ पूजा के तैयारी में बाजी होइहैं, यही से फोनवा उठावत ना हइन। एक काम करत हई, अपने आदमी से कह के चली जात हई अपने नैहरे, वहीं छठ पूजा उजा मना के तबे आई। यहाँ तो अम्मा छठ पूजा करे नहीं देइहैं, ऐसे अच्छा जाई अपने नैहरे में छठ पूजा मनाई लेई। का हो, सुनत है? का कहत है? कहत ई है कि सब केहू छठ पूजा करत हैं और हमरो छठ पूजा करे के मन बा, यही मारे हम जात है नैहरे। जाई नैहरवा में छठ पूजा कइ लेई, के जाने छठ माई हमरो सुन ले, हमरो गोदी भराई जाए। जब तोहार छठ पूजा करे के मन बा, तो का करे नैहरवा जात हो? ओसे अच्छा यहीं छठ पूजा कइ लेव। जब तोहार माई यहाँ करे देइहैं तब ना। कहत ही दूसरे के यहाँ से देख के आके यहाँ छठ पूजा करू, यहाँ करे ओरे के नाय बा। नाही तो उहे हमहू सोचे रहे, अपने परिवार में रह के छठ पूजा करी। लेकिन जब तोहार माई यहाँ छठ पूजा नाय करे देइहैं, ऐसे अच्छा नैहरवे चली जाई, वहीं रह के भौजाई लोग के बीच में छठ पूजा कइ ले, के जाने छठी मैया हमरो सुन ले। देखो, जब तू जाए चाहत हो, तुम्हें मना ना करी, लेकिन अपने भौजाई लोग से बताए है तू जात है? फोनवा लगाए रहे है, फोनवा बाजत रह के, के उठाई ना। लागत बा सब केहू छठ पूजा के तैयारी में लागे, नहीं से फोनवा ना उठाई। तुम्हें कैसे पता चला कि तोहार भौजाई लोग छठ पूजा करत हैं? एक दाई छोटकी भौजी हमसे बताए रही हैं कि वो लोग अब छठ पूजा करे चालू कर दिए हैं। तो वही मारे सोचत है, जब तोहार माई यहाँ छठ पूजा नाय करे देइहैं, तो जाई नैहरवा अपने भौजैया लोग के संग मिलके छठ पूजा कर लेई। तबो एक दाई तुम्हें भौजाई लोग से बताए के तब जाए चाहत रहा। चलो ठीक बा, जब जाए के मना बनाई लिए हो, तो तुम्हें हम रोकिब नहीं। तब जाई तैयार हो जाई। वैसे हूँ सबके यहाँ हमें बाझिन बाझिन कह के बोलावत हैं। के जाने छठ माई के कृपा से हमार बाझिन के नमवा हट जाए। अपने से काहे बाझिन बाझिन कहत है मोटकी? छठ माई सबके सुनत हिन, तोरहू सुनिहैं। भगवान के घर देर है, लेकिन अंधेर नहीं है। अबहीं जे बाझिन बाझिन कहत है ना, चुपचाप सुनत जा, एक दिन सबके बोलतिया बंद हो जाई। तोका तो हम छठ पूजा करे से मना नाय करीब, काहे कि छठ पूजा के बारे में हम जानित है। जब तक मन बनाए लिए है, तो नैहरवा में जा, अपने भौजाई लोग के संगे मिलके छठ पूजा कर ले। तब जाई हम तैयार होके चली जाई नैहरवा। जाओ, चली जाओ। कहत है पैसा कौड़ी तोहरे लगे बा कि नाही? नाही तो हम दे देई। बा ना 500 रुपया जौन हमें दिए रहे है। 500 रुपया में का होई? भगवान पैसा कौड़ी तो कौनो कमी दिए नाही। तनी ढेर पैसा कौड़ी लेके जेबू तोहरे लिए ठीके रही। नैहरवा में ना तोहार माइये हैं, ना तोहार बाबुए हैं, खाली तीन तीन ठो भौजाइये हैं। तनी ढेर पैसा लेके जेबू तोहरे लिए ठीके रही। तनी ढेर पैसा लेके जेबू, उहे तोहार भौजाइये तोहार मान जान ठीक ठाक करिहें। और जब जान जइहें पैसा लेके ना आए हो, तो वे लोग पूछबो नहीं करिहें। यही से कहत है, चलो तुम्हें 5000 रुपया दे दे, उहे 5000 रुपया लेके चली जाओ। और साड़ी वाड़ी तोहरे लगे बाय, नहीं तो कहा उहो ले दे। नहीं, साड़ी वाड़ी बाय हमरे लगे, ओका ना लावे क होई। तब चलो तुम्हें पैसा दे दे, ओका लेके चली जाओ। तब से खड़ी होई के अगोरत है, कौनो टेम्पुओ वाले ना आवत हैं। जब कहीं जाए क होत है, जल्दी कौनो टेम्पुओ वाले ना देखातिन। नाही तो वैसे जौनपुर जौनपुर चिल्लावा करिहें, जल्दी कौनो पैसेंजर उठबे नहीं करतिन। का हो ए जीजी, ई झोला झप्पर लेके कहाँ जात है? जात है ललका तनी अपने नैहरे छठ पूजा करे। उहाँ हमार भौजाई लोग छठ पूजा करत हिन, तो जाई उन्हीं लोग के साथ हमहू छठ पूजा के लेई, के जाने भगवान हमार सुन ले। जीजी, ई तो बहुत अच्छी बात है, अब की बार तुहू छठ पूजा करबू। तहू करत है का ललका छठ पूजा? जीजी, यहाँ तो हमरा छठ पूजा उजा नाय होता, तो चली जाई थे नैहरे, वहीं छठ पूजा उजा कई के तब आई थे। सझवा के हमार भैया हमें लियावे अइहैं, उन्हीं के बइकिया बैठ के चली जाई नैहरवा। तो एकरे माने ललका तहू अपने नैहरवा छठ पूजा करत है। अब का करी जीजी, तू तो जनबे करत हू हमरे यहाँ के करवैया बा, तब ना अपने नैहरवा चली जाई छठ पूजा करे। अगले बार से कहबू तो तोहरे संग मिलके छठ पूजा कर लेब। ना तुही के नैहरवा जाए क होई, ना हमही के नैहरवा जाए क होई, दोनों जनी मिलके यहीं छठ पूजा कर लिहा जाई। उहे ठीक रही ललका, अगले बार से ऐसे ही किहा जाई। और तनी जीजी छठ माई से बढ़िया से मनाए दनाए लिहू, ताकि हमहू के चाची कहे वाला केहू आवे। वही मारे छठ पूजवा करत है ना ललका, ताकि हमरो गोदिया भराए जाए। यहाँ तो हमार सास छठ पूजा करे नहीं देइहैं। तब सोचे चली अपने नैहरवे, अपने भौजाई लोग के संगे मिल के छठ पूजा कर लेब। काहे कि तै तो जनबे करत है, जेकरे बाल बच्चा ना रहतिन मनई टेढ़े नजर से देखत है और देखते मुंह घुमाई लेई। बहुत जनी से सुने है कि जे छठ पूजा करत हिन छठ माई ओकर गोदी भर देथिन। हम तो छठ माई से इहे कहब, हे माई, हमरे काना, खोता, लूला, लंगड़ा जैसन लड़का होए हमें दे दे, कम से कम बझिनिया के नमुआ तो छुटिया है। काहे नहीं जीजी, सही मन से पूजा करबू छठ माई के, छठ माई जरूर तोहार सुनिहैं। सबके सुनत हिन तो काहे नहीं तोहार सुनिहैं? लेकिन जीजी ऐसे ना कहे चाही, जेकरे लड़के पड़के ना है ओका बाझिन बाझिन ना कहे चाही। अरे ई कुल तो कौनो अपने हाथ में बा ना कि जब चाहे कुछ से एक लड़का धइ दे, जब भगवान चाहिए तबे न देइहैं। लेकिन मनई है अपने आदत से मजबूर, बिना ताना मेहना मारे जैसे उनके खनवे ना हजम होता है। लेकिन तू चिंता ना करबू जीजी, छठ माई तोहार जरूर सुनिहैं और सबसे पहले खबरिया हमही के देबू, काहे कि तू सही मन से पूजा करे जात हो। अच्छा ललका, तब हम चली, बहुत देर होत बा, कौनो टेम्पुओ वाले नाय देखात हैं। जीजी, तू यहाँ खड़ी रहबू ना तो खड़ी के खड़िए रह जेबू, कौनो टेम्पू वाले यहाँ नाय दिखाई पड़िहैं। आओ चलो तू हमरे साथे, तुम्हें टेम्पुआ धराए देत है। अरे ए छोटकी, आज के दिने तोका करिया ही सड़िया पहिरे के कहे रहा, दूसर तोरे साड़ी नाय रही है? दीदी, सड़िया में का रखी बा? सड़िया चाहे जौन पहिनी। नाही, कौनो पूजा पाठ में करिया साड़ी नाय पहिरे चाही, तोका नाय पता है? जाए दे दीदी, अब तो करिया सड़िया पहिनी लिए है, एका तो अबहिन बदले जाइब ना, जब घाटे पे चले क होई तो दूसर साड़ी पहिन लेब। दीदी, छठ पूजा है, कुछ गीतिया उतिया नाय गइबू? तोरे गावे नाय अउते गीतिया? आवत है दीदी, आवत है, लेकिन तू बड़ी जेठानी है, पहले तू ही न गइबू। पटना से नेबुआ मंगइनी, बलका दिहे जूठिया। पटना से नेबुआ मंगइनी, बलका दिहे जूठिया। रोवतानी बलका के मैया, छठी मैया होई ना सहाय। रोवतानी बलका के मैया, छठी मैया होई ना सहाय, छठी मैया होई ना सहाय। केकरा खातिर भूखेलु छठिया, करेलु पूजनवा हो, केकरा खातिर ना? केकरा खातिर भूखेलु छठिया, करेलु पूजनवा हो, केकरा खातिर ना? ए दीदी, केकरा खातिर ना? कोसिया भरेलु आंगनवा हो, केकरा खातिर ना? कोसिया भरेलु आंगनवा हो, केकरा खातिर ना? केकरा खातिर भूखेलु छठिया, करेलु पूजनवा हो, केकरा खातिर ना? ए दीदी, केकरा खातिर ना? कोसिया भरेलु आंगनवा हो, केकरा खातिर ना? कोसिया भरेलु आंगनवा हो, केकरा खातिर ना? छठी माई के करबो बरतिया भोरहरी में 4 बजे। छठी माई के करबो बरतिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहा माई के बहंगिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहा माई के बहंगिया भोरहरी में 4 बजे। छठी माई के घटवा पे आजन बाजन बाजा बजवाइब हो। छठी माई के घटवा पे आजन बाजन बाजा बजवाइब हो। गोदिया में होइहैं बालकवा गोदिया में हुइहैं बलकवा तो अरग देवे आइब हो। ई बझिनिया यहाँ का करे के आए बा? का हो बहिनी, तू यहाँ का करे के आए हो? भौजी, छठ पूजा करे आई तोहरे लोग के साथे। के बोलाइस है तुहें? भौजी, केउ बोलाइस ना है, तोहरे लोग के लगा फोनवा किए रहे, केउ उठैबे ना किउ, तो हम सोचे बहुत काम धंधा में लोग बिजी होइहैं, तो यही मारे हम अपने चली आए। लेकिन भौजी, तू चिंता ना किहु, पैसा कौड़ी हम लेके आए ही, अपने पैसा से पूजा पाठ करीब, तोहरे लोग से एक्को रुपया ना लेब। ई कैसे तू सोच लिहु कि तोहरे साथे हम लोग छठ पूजा करीब? तू चाहे पैसा लेके आओ, चाहे पैसा लेके ना आओ, बाझिन के साथे हम लोग पूजा नाही करीब। जेकरे परछाई से हम लोग दूरे भागी थे, ओकरे साथे कैसे हम लोग पूजा करीब? काहे ऐसन कहत हउ भौजी? हम खाली छठ पूजा करे आए, छठ पूजा कइके चली जाइब, यहाँ रहे ना आए। केकरे लिए तू छठ पूजवा करबू? तोहरे तो लड़का के दूर रहे, एक ठो ईंटो पाथर ना बा, ओकरे लिए छठ पूजा करबू? चलो जाओ यहाँ से, हमरे लोग के परब त्योहार बर्बाद ना करो। कौनो तोहर माई बाप नाहीं बैठा हैं कि बोलाए हैं चली आई दौड़ के। बड़की भौजी, तू तो ये लोग के समझाओ, तू तो ई घर के बड़ी पतोह है। का समझाई? छोटकी मझिलकी ठीके कहते हैं, तू जाओ यहाँ से। और ना जाइबू तो घसीट के तुम्हें बहरवा के आइब, नहीं तो कायदे से चली जाइबू। तब भौजी, हमरे नाव से एक ठो सुपवा चढ़ाई दो, पैसा कौड़ी हम कुल दे देत हई। तोहरे नाव से एक ठो सुपवा चढ़ाई तो हमरे लोग के पाप लागी। तब भौजी, हमें छठ पूजवा नाहीं करे देबू? ससुररिया में तो सब केहू सुनौते हैं, नैहरो में तोहरे लोग सुनावत है। सुने वाला कमवे बा तो सुनबे करबू, जैसन करनी वैसन भरनी। अब चलो जाओ यहाँ से, खड़ी ना रहो। जैसे इनके बाप के बपौती रखा बा, बिना बताए चली आइन। चलो चलो, गीतिया गावत जाओ छठ पूजवा के। का गीतिया गाई? मारिस मन मिजाज खराब कर दिस बझिनिया। कितना खुशी खुशी हम लोग छठ पूजा के तैयारी करत रहे हैं, वही में आके टपक पड़िन। हे छठ माई, का तू हमसे नाराज है? कितना आशा लगाए के आए रहे नैहरे कि वहीं चल के छठ पूजा करीब। हमार भौजाई लोग हमें भगाए दिहिन। ससुरे में सास ना पूजा करे देतिन, नैहरे में भौजाई लोग पूजा ना करे देतिन, तो केकरे यहाँ जाई? का हमरे जिंदगी में से बाझिन के नाम ना हटी का माई? अरे माई रे, हमरे तो चक्कर आवत बा, कैसन जियरा हमार मिचलात बा। ई के है दुल्हनिया, यहाँ गिरी पड़ी बा? पता नहीं अम्मा के हैं, तनी इनके मुँहा देखी तो। अरे माई रे माई, ए अम्मा, ई तो कांता भैया के बहिनिया हैं। का कहे दुल्हनिया, कांता के बहिनिया है, ई यहाँ का करत बा? ए बिट्टी, बिट्टी, का होइ गे रे, उठ। ए दीदी, दीदी, अरे का होइ गे तुम्हें, उठा। का होइ गे दीदी तुम्हें, कैसन तू यहाँ गिरी पड़ी है? आए रहे नैहरे छठ पूजा करे, काहे कि हमरे तो लड़के पड़के हैं ना। सुने रहे हमार भौजाई लोग छठ पूजा करत हैं, तो ई मारे आए रहे हमहू कि के जाने छठ माई हमरो बतिया सुन लई है। लेकिन यहाँ आए तो भौजाई लोग हमें बाझिन कह के भगाई दीन। आए रहे यही पेड़वा के नीचे बैठी रहे, इतनी जोर जोर के हमरे चक्कर आवे लाग और जी मचलाए लाग, कब हम गिर गए हमें कुछ पता नहीं चला। बस बस बिट्टी, समझ में आए गए। चाहे तोर भौजाई लोग तोका पूजा करे दीन चाहे नहीं करे दीन, छठ माई तोर सुन लिहिन। और ई बतिया हंसी खुशी से जाके अपने घरा बतायू। का कहत हऊ चाची, छठ माई हमार सुन लिहिन? और नहीं तो का, अब देखबे ना बिट्टी, 9 महीना जा जा तोरे घर में बाजा वाजा बाजी। दीदी, सोहर ओहर कुल गवाई तोरे घर में। चाची, तू सहिए कहत हऊ? तुहें का लागत बा, तुहसे हम हंसी करत हई? जीव कब मचलात है, उल्टी कब होत है? जब माई बने वाली रहत हिन, इहे पहचान है। जय हो छठी मैया की जय हो। चाहे केहू हमार सुने चाहे ना सुने, माई तू हमार सुन लियो।